पतोहिया। मुखिया का फैसला। पतोहिया। का बताई, रोजे रोज एकर समस्या। हाँ, बच्ची का बा? जाते खेते आए। का करे? दो तीन बार जब से तो आ गौन थोन आवा, तू रोज खेते खेते जा बा। भाई, खेतवा जल्दी अउबे। अच्छा, तोहार आदत खराब ना हो, नाक ना कटवाओ हमार। अरे, कहाँ रहा? आजे जात बता देते तुम्हें। आजे तो जात यही। आजे नहीं, रोजे जात हूँ। तू कब देखे हम? अच्छा, जा जल्दी जा, लौट के आओ। का दादा? हाँ भैया। कहाँ पर हंसी कहाँ घूमत? अरे यार, का करूँ, पतोहिया रोज रोज खेते जात है। का करे? और वो कहते तो यार अंदाजे का करती है वो रोज खेते। अरे तो जा घरे, हम जाते देख के आवत है। अच्छा, देखियो क्या? हाँ। देख यार, बताया हमें, ईमानदारी बताया। ठीक है। जा देख के आओ। अरे नलियो ऊपरो के हेराया का कोदाई। अरे ले मालिक। ये इतना ना करा, नहीं क्योंकि मार दे बधाई से तो हम भोगे के पड़े। ठीक है। ये बताओ कहाँ गए बहादुर? आवत होइहैं, कहूँ ये कोलिया, वो कोलिया करत होइहैं। तू को कहीं भी ना रखे, कम से कम उनके पीछे रहा कर, कौन दिन को सूट के दिए ना, तो मामला ये बेकार। अरे कौन दिन हमारी मार दे उनका। अरे भाई, ऐसा ना करा। नहीं, हमारे एक औलाद या, तू का मार देबे का होए? पता नहीं चौकन्ना रहा करा हमेशा। नरी ऊपर करा, पहले नरी ऊपर करा, हाँ। ऊपर करा मोर भाई। अरे सहूरो ना भाई, तो दिन, एक काले धरा। नहीं चल, हाँ, कहीं तो मार रहा करा। देखा कहाँ बाटे हुए? देखा तो है? कहाँ गए छक्के मालिक? अरे आज हमन का मार पहुड़ा दी का आज इनका। अरे यार, कहाँ गया छक्के मालिक? बाबू नमस्ते। नमस्ते, कहाँ रहा तू बेटा का? घर आई जो नरेगा काम चलता है जो। नरेगा काम दिन में तो घूमता है। दिन में कहाँ घूमता है? घर आई जो ना का जो ना काम नहीं करता, काम देखे करे तो कहता जो ना घूमता। काम नहीं करता है, ठार के हमारे क्या औलाद नहीं है, बंदूक निकाल के दे देखे। मार देबा तो जो ना तू खुदे भगबे, के पास हम ना करे। हाँ, ये तो बात ये है, तबे तो आग मुतता है। आग ना मुतता है, हाँ। जाते खेते। खेते जाता है। नरेगा से आवता, जाते खेत घूमे। खेते के बाहर कतौ वही कलिया है, कलिया का जाते हैं। अरे लौटा, हियाँ बा, हियाँ बा। तू आजकल जो ना बहुत खेते जाता, का बात यह है? रात देते सब माटी अरे मिला जाते दी। देखे जो ना खेत बाड़ी में का होता, कौन रोग लागता, दवाई डाले का, पता नहीं का, का अच्छा, होता जल्दी है। जा, अब आधा घंटा में लौटा था ऐसे। हम आवत हई। नहीं, ये बंदूक देखा था? हाँ, नहीं तो का करबे? खूने मांगत ही आए शायद पे। हमारे हम वो देब। अरे। मूड ना खराब करे जाता। हाँ, जाओ मालिक, मालिक। आज चलता ही, आज जो ना हम जो ना इनका चंपा का रोज हमें गोली दियती हैं, हरामजादा। आज मालिक। का हो? अब भाई तोरे बंदूकिया ला हूल देबे। अरे, तू चूतिया का के हमें का हूल देबी? सबका तू कॉलोनी देवा, हमें एक ठी मेहरारू नहीं देवा सकते का? अरे ससुर, हम मेहरारू खुदे मर गया, हम जो ना ताड़त ही, तू का मेहरारू देवा दी? बहुत जुगाड़ लगे, हमरे देवा देते हैं। तू नहीं देवा पावता हमें। टेंशन ना लिया, वहाँ ब्याह की जो ना करा दे, कॉलोनी दे, ब्याह करा दे भाई। लेकिन एक शर्त यह है, यही बंदूकिया तोहरे को दिन हुला दो तीन गोली धाए धाए। बंदूकिया थाम ले हम तोहरे पहले। अच्छा तो ठीक है, ऊपर गिरा करा मोर भाई, इतना नहीं हिला बताई। एक ही पड़क रहा, ये आयो माँ। सच्ची नहीं क्यों आए, हमरे हुल दे। और जानता पहली बार मुखिया भाई। अरे हम ही ना। तोहरे माने कुछ ना, तोहरे माने गोबर, ससुर। अरे हम ही देखा था। हाँ, बस ठीक है। ए, ओकर ज्यादा देखा बहादुर ससुर बा को तो नहीं पता लगे को तो करम कांडे कर हुआ यार। अरे तू का बताए नहीं? हाँ? गा है। चलिए, हम तू का? हाँ, चंपा घेरे गा है। चंपा का? हाँ। चला राजे, हम तू यहीं रही, जो हो देखा जाए। अरे साहब, जैसे सब माटी मिला दे। कौनो बात नहीं ना, मुखिया के बेटवा है। ये ऐसन बिल्डिंग ना खड़ी हो गया है। देखा नहीं कहता हूँ, लतिया आवाज अलग है, इसे मुखिया। चला ठीक है, देखा जाए जो होए, तू टेंशन लिया ना। दे इनका भगवती गाड़ू का अबे आई नहीं, पता ना कहाँ करत है, जानते नरेगा उरेगा देखे गाँव ही है। चंपी! ए चंपी! हाँ बहादुर, कहाँ बोलत हा? का बोलत है भगवती गाड़ू? प्यार की निशानी यार। अरे रासलीला करता है। ये प्रधान के बेटौना है, क्या होत बेटी बा? रुका। प्यार की निशानी है, एका गिरा दे मोरी। तू एक काम करा, हाँ। तोहार बाप नहीं तैयार है, हमार बाप नहीं तैयार है, हमार। ए, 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 प्रधान बेटवा। का बात है? ए, रुक, रुक, रुक। कहाँ, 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 कहाँ जाता है? रुपया दे, जानता है? हाँ। अब प्लस जोन है। कॉलोनी? एक कॉलोनी दे। हाँ। अच्छा, और तुमका और खाए पिए का औरो सामान दे, दरुओ दे। ठीक है? ठीक है। लेकिन हमरे बाप ने बता, इज्जत का सवाल है। लेकिन इतना तू करे ना, बताया ना। ठीक है, सब कुछ मिल जाएगा, चलते हैं फिर हमारे। नहीं तो हमरे बाप की इज्जत नहीं है, और शायद बता देबे ना तो जोन रहे से कसरिया वो चली। डब्बे यानी कि सब कुछ मिल जाएगा। काम तो हमारा लोहा हो गया, तो कॉलोनी मिल जाए, पैसों मिल जाए, लेकिन आग लगाओ जरूर, मिल जाए बस। चलत ही प्रधान के बतावे, हमरे काहे पेटे में बात पचत नहीं। अगर पेटे में बात रखे रहा तो पेट गुड़गुड़ात रहे हमेशा। प्रधानवा के बताउब सारे का, बुढ़ौना के बताउब, जौन करती है राजी लाग। आई तो लौट के, आई तो लौट के। दाना पानी कइले तो बताई इनका आज हम। दो चार लाठी मारी दिन भर बिता दी वही खेते में। काज नहीं काम करत रही। का बाबू, का बाबू? भैया, का बाबू? जौन भेजे रहे हमें देखे ताए। हाँ, हाँ, देख हाँ। के आई, वजह तक का करती हैं? का करती हैं? प्रधान की बेटौना सचवा राख गए चाहे हैं। अच्छा। हाँ, तब इतनी देर लागत है। तब दिन भर बिताए हैं। और पेटवा में कुछ है। अरे राम, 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 पेटवा में करे पार दे। उल्टी उल्टी होत होए। अच्छा, अच्छा। देख लिया। ठीक है भाई, अरे संभाल लिया नहीं तो फिर गड़बड़ा जाए, भागे के विचार बनाए हैं। नहीं, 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 नहीं। भाग नहीं तो आज फिर खत्म हो जाए। अरे बहुत फैसला करो सबका, आज हमारा फैसला करें और दो चार दिन के बुला ली। तो हाँ, हाँ, चलो प्रधान के लगे। अरे दो चार दिन बुला तो हाँ, बुला ली, बुला ली। अरे बुला लिया तो कहीं चुटकी बना दिए तरह। नहीं, बुला ली जाए। हाँ। का हो? हाँ साहब। इतनी देर हो जाए, बहादुर लौटे नाही? अरे, तुमको बताए नाही, आवत नहीं। आवत नहीं, कटार होई है, तू ससुर वैसे हाथ बस दिन में हमारे साथे लाग रहा बा, तोहरा कोनो काम धाम वो दिन बचपन का, वो दिन अरे। का बोलत है? मार दे। तमाशा पे हमें जनते नहीं। हट। बाप कहता, कौन सिक्योरिटी के रख ले यार, सारे। सिक्योरिटी रखे तो नहीं रखे ही। एक जने आन है, को जो ना हुल दिया, भूंगा हो गया इनका बात। समझाए दिया, जो ना का बोला जात है। का बोला? प्रधान का लड़का है। प्रधान लड़का तो इतनी देर से टहरत है। जा रहे हैं, पिटिया जो ना देखा था, हम खींचे लायक हो बोले कि नहीं भाई, भूल देबे। जा तो कभी बताओ नहीं करता, तुम नरेगा हम काम देखी था, कि यार खेती देखी, बताओ। ए, ला, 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 ये कहाँ लाई लिपस्टिकिया हो तो रे? देखा था ससुरवा के का? बैठ। बैठ, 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 इधर साला पूरा कहाँ लिपस्टिक ला गया है? कहाँ गया था, सही बतावा? कहूँ ना, खेत घूमे के रही। अगर कौनो अगर यारी वारी काम के होबा, तो राह में कहते ये बंदूक से उठा के ना, तो जोन बंदूक हमारा धान पे, तो फाड़ कुछ नहीं, पिटिया जो ना कचरे लायक हो गया, वो पानी मांगता है। पानी मांगता है। बैठ के बात कर। तेल मंगावल ला जो ना, ओकर चीज दे। खींचा ना, अब तो उनके साथ रहा। ठीक, ठीक। और जहाँ मौका पाया तो बंदूक ही नहीं, तो हुलवा से मारे उनका। बाबू, हम चलता है जो ना अभी नरेगा कमवा देखे का है। चला ठीक है, तू चला। चल, हाँ? जल्दी देख के आवा, आधा घंटा में आ जाया। हाँ। चल निकल ले। ठीक है, हम आओ। अब की देर न करे, मैं हुलू दे गए। हाँ भाई, ये सार यार, लाल लाल लग रहा है, लिपस्टिक कितना रही? अरे, तुका बताई नहीं, गरहा। अरे, गरहा ही कटहर, तू ससुर ही है। तू जावा, तू लौट पाई, न जाए, तू ना लौटे। माना कटा लेता तू दुनिया मिलके यार। अरे, हम का करें, तू तो सतोए नहीं। हाँ, हाँ। जो लिपस्टिक के कहते रहे ना, होगा मलाई मारे रहे। मलाई नहीं तो कटहर मारे हैं, मलाई नहीं। अरे, मारे ना, खाए रहे। अच्छा, खा रहे हैं? हाँ। हाँ, ठीक है, दिखा। वहाँ बैठवा है, जो ना दाग ना लगे, हमरे जो ना मौत तो है पैसा नहीं। दाग ना लगे, तोहरे दाग लागे, जान लिया जो ना, तोहर जिंदगी झंड हो जाए। जिंदगी झंड नहीं, बोर हो जाए। जा, जा तू, ये भागा निकल। ना लागे। मालिक, हाँ? तोरे धोतिया में दाग लागा है। अरे ससुर, एक लाग रे, धोई तक कबो थोड़ो एक। हाँ। अरे, ये पहले काम चलावा, मुखिया धोई गए ही। मालिक, छे आका एकदम। बंदूक आगे लगा। सारे धोती में दाग तो लागे रहे हमरे। दाग तो सारे हमरे पूरी जतिया में गौना भरे में लागे। क्यों नहीं? चलिए। चला, चला, चला। आवा, आवा। चला, चला, चला भैया, चला, चला। चला, नुआ तो हूँ, आओ। चल, तो बताए। वो देखते हैं। चला। चला, आ जा। अरे, बिल्कुल न्याय मिले। हाँ। न्याय मिले। वो सबका न्याय करा, तोरे साथ का अन्याय करी है? चला। का ए प्रधान। का बापा नहीं, हमसे बात का? ए, ए, पहले बंदूक नीचे करा। नीचे करा भाई, पब्लिक से बात करे का है। हाँ। और प्रधान से मिलाओ हमका। तोरा अरे, किसी तरह पूरी बात था नहीं, वही बोल दे बेला। तू का बात ना बताओ भाई। तू के होत है? उनके सिक्योरिटी गार्ड है। अच्छा, अरे सिक्योरिटी गार्ड का ना बताओ तू जाए, हटा। प्रधान बताओ जाए, बात प्रधान प्रधान से बात करे का, हमका सब काम है, सब बने ही प्रधान उनका। पंचायत के लिए प्रधान हमारे साथ। लोटा। अरे, हाँ? आज लागत है बवाले ना है। कहाँ बा हो? अरे दाग लाग गा आज। अरे ससुर, तू तो रोज दाग दाग के धोती में दाग लगा, हम जानता है धोती में दाग लगा है हमारे। नहीं। हाँ? आज दाग लाग गा। कैसे हो? अरे देखता पूरा गाँव वाले सब इकट्ठे हैं। हाँ, कोनो बवाल तो ना भा? न्याय चाहिए, न्याय चाहिए, न्याय चाहिए। अरे जाओ का कहिए, चिल्लाए ना। अरे हमार बतिया मनते नहीं ना हो। ज्यादा मामला गंभीर है का? हाँ, आज पता लागत है हम खुदे मार खाई जावा जे। हमका लागत है जोन 20,000 कॉलोनी में ले रहे हैं, उहे है का? हमहू के लागत है। हाँ, वो कौन बात ही नहीं है। चल देख लिया। बहादुर गवा रहे, कोई टेंशन थोड़ा है। हाँ, देख लिया। हम देखे जब हमारी मुखिया। यही हम? मुखिया। मुखिया। हाँ। अंडू पंडू ना वही, जेकर ससुर कर्ज होए हमें लगे आए, अब 5 साल हमें लगे आए, और हमार गोड़ धरे, जेकर कर्ज होए सारे के, हम केहू लगे ना जा। बुला रही सबका? बुला सारे का। ए, आवा भाई का। चलो, चलो, चलो। हाँ भैया। हाँ। बहुत गलती काम भय बा, का मैं ना करा भाई। का भा है? का भा? तोरे बेटऊ जो ना है, हाँ? बहुत गलती काम करे हैं। हाँ, का कहते हैं? कॉलोनी ना दे का? हाँ, और पतोहिया समझे जो बातें उनके चलत है, टाका। चुप रहा यार, एक औलाद यार, ओकर कितना कम बनाए ही। अरे झूठ नहीं बोलते भैया, जो मत ये देखा यार। नहीं है। देखे। ये देखे हैं, ये। बोल दे भाई। ए, देखे। प्रधान देख लिया। का चुप, का चुप, प्रधान नहीं का तो हम ऐसे महतारी बन के छेड़बा तू? की छेड़ी से? हाँ बेटा, छेड़ता है। अरे सारे जोन गोली मारब ना। का गोली मारना है क्या? इसका इतना मार मार पूरा गाँव इकट्ठा हो गया है। गोली ऊपर कर बताइए भाई। अरे, अरे, शांत, शांत, भाई, शांत। देखा, न्याय करा। हाँ। ये सब ना बोला, हमारे सबके जिताए जीते हैं, प्रधान बना है, यानी अब मुखिया। दोबारा बने को तो हिसाब कर सही से। जाओ, जाओ। काव कही यार? अरे, अब देखा, मामला गंभीर है। कौनो टेंशन तू ना लिया, जो हम सब वही देख लेबे, समझा देता ही। अरे, तोरे सामने हमइन का बोला था ये सब। हमहू ना हुए है, भले हम मुखिया ही, लेकिन हमारा फाटत रहत अंदर अंदर। हाँ। हट, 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 हट। का, का, का? तान, तान, गोली, गोली, तान। टेंशन ना लिया। हाँ। अच्छा एरिया मा। हाँ। ए, खड़ा सीधा खड़ा रहा। पहले क्या, पहले से बंदूक उठा के ऊपर कर। डर लागत है। हाँ, डर ना लागे, टेंशन ना ले, दागे ना। अगर ई ना मारे, मारा तो हम मारब। अक्खा एरिया मा, पूरे पंचायत मा, हाँ। आज तक हमसे बढ़िया न्याय केहू ना किया है। हाँ, तो वही तो। तोहरे साथे न्याय होए और हाँ। जबरदस्त न्याय होए। हाँ, करा। ठीक है, हाँ, हाँ। बैठा दिया। बैठा। अब तू बताओ बात, अब खुल के बतावा, बात का खुल के का हो? पतोहिया गए रही खेते। हाँ। अब बेटौनो तो है कर रहा, भाई बड़ मनई है, हम गरीब दुखिया बोल ही नहीं सकी। हाँ। वो जो उन्हें पावत हुए अल्लाह बल्ला ढूंढने में सातों गांठ चलती है, का करी हम? तू देखा है? फैसला कर दिया भाई। तोहरे बेटौनो जात खेते, हमारे पतोहियो गए रही। और दोनों जने मिली मार चलती है, का बताई हम? इनसे पूछा मालिक, ये देखे तोरे पहले। लगे आए हैं। अरे बहू बतौते ना कि रुक गा है। और गदेला है ओकरे, का करी बतावा? हमारा बेटवा परदेस करे, और इनके गदेला रहा। तू टेंशन ना लिया। हाँ। तुम्हारा फैसला होए। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। लेकिन फैसला तब तक होए। हाँ, कब तक? कब तक होए? हाँ। पक्की बात है ना? हाँ, बताओ। हाँ? हाँ, भाई साहब, देखिए सब। अच्छा, सुना है, यहाँ आओ तू। हाँ, तू बताओ। सामने में पीछे पकड़ी खड़ा रहा, तू यहीं रहा। हाँ, बताओ, बताओ। हम ही कहा था ही। का हो? अगर ऐसन बात ही है, हाँ। तो जोन कहा लाख 2 लाख दे दी, मामला रफा दफा ये सब हमें बतावा ना। हाँ? मार नाक कटाए के का बताई हम? तू लाख 2 लाख कहा था? अरे ले लिए, जो देखा जाए, देखा जाए। नहीं, इतना ठीक है भाई। लड़के हैं, गलती सबसे होत रहत है। अरे तो का करी? कहो, सही कहा था यहाँ। अरे 3 लाख दीजिए, 3 लाख। नाक तो कटा ले हमार। अरे नाक कुछ ना करे, तू दूसरा है। बड़ मनई, बड़ मनई नहीं है भाई। तू ले लिए कहता ही, कुछ ले। 3 लाख दीजिए, 3 लाख। 3 लाख ले जा तू, 3 लाख। अच्छा, पूछ ले सबसे बताओ भाई, का करे? अरे चुप्पे से बात बता दो। चुप्पे धरा नहीं तो फिर जा। नहीं तो कुछ ना मिले फिर। ना होए। फैसला करा, चाहे उनका ले जाके रखा। चला ठीक है, तू चला, चला ठीक है, हाँ। आलू काम बतला के हाँ, बेसी बढ़िया से। हाँ, बतिया होती है। अरे भैया, कहाँ का रुपया ले लिया? रुपया तो उनके बेटा हम दे रहा। ये सबके साथे रुपया से इज्जत बन जाता है। हाँ भैया, हाँ। का चाहता तू? अब तो कुर्सी गायब कर दे। अरे, 5 साल में कुछ नहीं कह पाऊंगा। 5 साल हमारा जोन का तोन करा। इनका कह दे, पहले ऊपर कराए। ऊपर कर बे। आयो रे माँ। माहौल तो मुझे नहीं गंभीर है। अरे, तू कैसे टरा दिए हम रहते हुए? हाँ, तो मार दे, हाँ, तो मार दे। जो हम देख ले भाई। इंसाफ होए कि ना होए? इंसाफ होए। तो रुपया से इंसाफ होए? अरे रुक। तू नहीं कुछ लाके देखा? नहीं, कुछ नहीं रही। तो अरे यार, तू ले ले, 2 लाख, 2 लाख मामला हो जाए। नहीं, थोड़े से और बढ़ा। इतना ना काम होई। हाँ, हाँ। 5 लाख दिया जाए। 5 लाख? सोचो। तो सोचबा? चला ठीक है। टेंशन ना लिया तू। हाँ। हाँ, टेंशन न लिया। अच्छा भैया। ये इंसाफ करी है। ठीक है, ठीक है। हाँ। कौनो बात नहीं है मुखिया जी। हाँ। जौन तू फैसला दे दिया, वो सबका मंजूर रहे। कहो। हाँ, बिटिया के साथे न्याय होए के चाहिए बस। न्याय कर दिया, बस और का बताई। रुका, और उनका आवाज है बहादुर का। बहादुर का बुलावा। बहादुर का बुलाओ ताई। पूछ लिया। जा, बुला ले, क्या सारे को का आज। ए बहादुरा, कहाँ गए रे? कैसे कैसे सिक्योरिटी गार्ड रखे हैं, वहाँ नहीं जा पाता है। जा बे, बुला ले। जा। अपने बाबू को नाक कटा ले हम। हाँ, हाँ। चला, हम बताइए वहाँ का। और उनके नकिए है जो नाक कटा ले, बताओ तो। चलो। हाँ, बतावा। हाँ, हाँ, ये। काहे में भीड़ लगाया हो तू सब? जो तेरा पूछा अपने बाप से। का हमारे बाप के? हाँ, पूछा उनसे, का के? का बाबू, कहाँ जा रहे तू? हम नहीं कटाई तू जौन है, ये बवाल के रहा, जब देखा तो केहू कॉलोनी नहीं देवे, केहू नरेगा काम नहीं बा, केहू वो जौन है पेंशन नहीं बना, सबके काम सही सही कर, हमें नहीं। अरे पागल है का तू एकदम? तू काहे बाबू मारा थे जब देखा मत? अरे सारे, तू जौन करम कांड के है ना? कौन करम ना कांड? कटा दे हाँ। इनके जौन है, बिटिया से जौन है, अरे हमार पूरी है गया है। तब काहे जौन है ताना किया कटी है? साले, यहाँ बा। हाँ, बतावा। जौन कहा ओके साथ सुनता है, जौन ओके पेटे में जौन है हुआ है, मार बवाल के यहाँ, नहीं तो हो जाए सारे फांसी तू। क्या तुका बताओ? कुछ नहीं, तू साले बैठा, ये बैठा, ये बैठा। तोहे जौन बताए हो। हाँ, ये बताए नहीं। तू बहुत, हाँ, जौन बहुत हरामखोर मनई है। हरामखोर है। गलती किए आप, बस है तो बैठ। बैठा, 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 बैठा। बैठ, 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 बैठ। समझा दिए तो। मुखिया अपने गार्ड का समझावा। ठीक है, तो सुनो, एक काम ए, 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 चुप रहो, चुप रहो, चुप रहो, बैठ, बैठ, बैठ। तू सब बैठ। फैसला करा भैया, फैसला कैसे? बैठा, तू बैठा, बैठा। हाँ, बैठा, बैठा। बैठा, तू सब बैठा। बैठा। जब से बैठा रहा। आई, ऊपर कर दिया, ना, नहीं तो। ऐसा है, बहिन बिटिया के इज्जत का सवाल है, हाँ? हाँ, बिल्कुल। पतवा है भाई। पतवा है ना? हाँ। हाँ। हम कबो ऐसा होए ना देबै। और न्याय करो, करब एकदम। हम खुदे ऐसा ना होए देबै। अरे साले, तू ऐसा होए तो देहात, तोहरे जाने सब नाश हो जाए। जौन करेगा, कहीं डाले। कहीं डाले तू, आज मारा, मारा तो तू साले बंदूक ले है, निहुरा रहा हमेशा। अरे भाई, मार डाल, गोली खा, सारे उल्ट जाए। अरे, देखिए, औलाद यार तो। हे बाबू। हाँ, बतावा। तोहार इज्जत, हमार इज्जत, यही इज्जत के ना मिलावा। हमरे बबुआ के बची रहे थी, हमरो बची रहे थी। तब का बताई? ये सब जो है, क्या बैठा है, सब गवाही में? कुछ नहीं, फैसला होगा। इनका सबका हम देख ले। का देख लेगा? हमरे बाबू से कह दिया, "जा, ये लड़का है।" हाँ, हाँ। अब की छोड़वा दिया। लड़का घोर घुसैले के जात है। अब की छोड़वा दिया, बस हम ना करबे। अब वही बताइए, प्रधान मुखिया। तो आप तो ये हमारे रख लिए भाई। ए! अब बढ़े जा ना है। अब चुप रहा, बहुत अंग्रेजी तू किहे यार, कुछ नहीं, जब तक हम जिया भाई पूरे मौजे पंचायत में, हाँ। हर बहनी बिटिया साथ इंसाफ होए। बिल्कुल, बिल्कुल इंसाफ होगा। होगा ना? हाँ। बाबू, हम तोहरे कदमों कदम पर चलत ही। अरे सारे, हमरे कदम के तो आज करम कांड ना किया होते। इज्जत पुश्तैनी चलता है, तोहार बाप की, हमारे बाप करे रहा, अब अरे यार। हमारे बाप को उनके लड़के कर पता है। वो जाए, जाए, जाए दे, मारा वाला ना। कुछ नहीं सुना। तू नहीं कह रहा है। दूर जा। तू ये करम कह रहा है। आयो रे माँ। या, पूरे गाँव सामने बेइज्जती करा। एकदम चुप रहा, तू बेइज्जती ना करो गाँव सामने पूरा। कुछ नहीं, अब हुआ सके बात या इंसाफ होए अब। बिल्कुल। ना ससुर होगा। हाँ, हमहू राखब, जैसे तू राखे रहे, वैसे हमहू राखब। ले, मार दिया, ये छुट्टी। नहीं होए। मार दिया। लेकिन मारे इंसाफ ना होए। नहीं, दाग दिया। नहीं, दाग नहीं बाबू। बहुत बोलता है। नहीं बाबू। चलो ठीक है, और तू सुना, तू जा पहले जा, तू निकल यहाँ से, हम इंसाफ करते हैं, जा। निकल यहाँ से, जा। देखा तो जाते हैं, भाग। बाबू, हम बिना वो के चंपू अगर रहे, जो ना है, हमारे बियाह भाई, हम रह रहे पाओ। चंपक तो मारे पूरा तेल निकाल दे। हाँ, चंपक जो है, तेल निकाल। भाग आता है यहाँ से, भाग यहाँ से। बंदूक पकड़, भाग। सुना। हाँ। बहनी बेटे की इज्जत ताई हम अपन जीव लगा दे, जान लगा देबे, जीव जान सब लग जाए। नहीं, जान वान नहीं लगावे है, सिर्फ फैसला सुनावे का। फैसला हम आई है, समझा? प्रधान आई कोनो मुखिया कोनो मजाक ऐसी तैसी ना है। हाँ, प्रधान तो ये है। फैसला ऑन the spot, हाँ। न तेरी न मेरी। पता? हाँ, बतावा। यहाँ बा। हाँ, बच्चा। जैसे तुहार पतवा, वैसे हमार पतवा। अच्छा। जैसे गाँव वाले बिटिया, वैसे हमार बिटिया। अच्छा, अच्छा। इनके सरऊ बहादुर के बियाह तोहरे पतोहू साथे अब होए। ठीक है, होगा, निष्काल, निष्काल। बतावा, ऐसे तगड़ा तोड़ा फैसला है? हाँ, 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 हाँ। हाँ? मंजूर है। सबने खुश है? हाँ, हाँ, हाँ। एकदम। बस चलो ठीक है, बतावा, इसमें यहाँ तक भाव है? ना। ना, नहीं भरा। ना भरा है? कांडो ना भरा। इसमें कांडो नहीं भरा। हाँ। चलो ठीक है। बस बाबू, रिश्तो पक्का समझी? अरे साला। पक्का हो गया। पक्का हो गया रिश्ता। साला। अरे पहले हुआ था, फूटी छूटा कराओ, फैसला ये हुआ, पहले का हो जाए तो हम पहले बतला ले हो, तुम्हारा प्यार चक्कर चलता है। प्यार हमारा अमर रहे। जिंदाबाद। जिंदाबाद। प्यार हमारा। अमर रहे। जिंदाबाद ससुर। हाँ, बाबू इनका जिंदाबाद। जिंदाबाद। बोल प्रधान बाबू की। हाँ। प्रधान बाबू की। जय। प्रधान बाबू की। जय। फैसला। फैसला। पतोह न्याय। मुखिया का फैसला। पतोह न्याय। बस, अब तो सबने जा। अच्छा। हाँ? जय राम। जय राम, जय राम। जय राम। अब दूर रहो, बहुत खुश सही। दूर रहो। खुश रहबे करबा, ससुर ना कटाई। बहुत बढ़िया न्याय किया। जिंदगी में पहली बार आज तू हमारे पर फैसला किए यार। चुप रहो। फैसला का के मजबूरी? बहुत सही न्याय किया मालिक तू। अच्छा। पूरे गांव बिटियन के लिहाज रख ले। अरे, तो फिर मुखिया किए हैं। हाँ, मगर मुखिया कहाँ बात है? कौनो बात छुड़वा दे। हम अपने बाबू की इज्जत बढ़ा दी। इज्जत हमारे सब नाश कर कौनो बेटो ऐसा काम ना किया, लेकिन इज्जत कौनो बात है ना। बस मुखिया का हमारा जो रहा, पूरे समाज के न्याय, पूरी बिटिया के न्याय आज हम कर यही बात खत्म। मुखिया फैसला हमारा। अगर हमारा वीडियो तुका सबका नीक लागत हुए, तो सबने लाइक करा और सब्सक्राइब करा, और जितना हो पावे उतना शेयर करा। हम तो मनोरंजन करत रहब, तो इन सबने हमारे भगवान है। नमस्कार।